और भैया छोटू। ठीक बा भैया। ई कहत रहे हैं। हाँ भैया। एक ठे गाय चाहत रही भैया। मिल जाए भैया, कैसन गाय आप चाहे? बम्बई तबेला सुनी बड़ा मशहूर तबेला, बहुत दूध देत गई जाने। हाँ भैया, तो शिकायत ना, गाय नंबर 1 बा। हाँ, गाय नंबर 1 बा? एक नंबर गाय बा, पूरा एकदम के विश्वास है। शेखर तबेला में? हाँ, तबेला में बाटे भैया, आई चल, व्यापारी लगा है, आई चल रखी दिखावत लगा है, दुआई अपन चालू कर। अच्छा, क्या दिखावत है? हाँ, देख लें भैया, अपन पूरा एकदम देख ताक के। ए शेखर भैया। हाँ। अरे हम कहे गाय बेचत रहा कहाँ तू आपन? भैया बेचत रहे। कितना दूध देत तोहार गइया? गइया बाटे है, एक टाइम 8 लीटर बा भैया। 8 लीटर? हाँ, एक टाइम में। हे भाई, ये 50 लीटर वाली हमें चाहत बा। 50 लीटर वाली? हाँ। का दाम होए 50 लीटर वाली के? ओकर एक ऊपर जाए, 1 लाख ऊपर जाए। 1 लाख ऊपर जाए? हाँ। 50 लीटर दूध दे? 1 लीटर, 1,30,000 तक जाए वो। हाँ। हाँ। 50 लीटर दूध दे? अच्छा, तो ठीक बाटे भाई, तू केथा से लद के जाए, ट्रके उरके से कि ट्रेने से? ट्रक से जाए। ट्रक से जाए? अच्छा, ठीक बाटे है। ठीक बा, उहे गाय हमें दे देता। ई 8 लीटर दे तोहार? ई 8 लीटर टाइम के दे।